कहो छोटकऊ, 12:30 बज के, रिजल्ट देखा उनका निकले। अरे भौजी, अबे 5 मिनट बाकी, 5 मिनट बाकी बा। रुका, हम निकालत है, 5 मिनट रुक। ओ बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लापसी, केहू से काम न पतोहिया पिए पेप्सी, केहू से काम न पतोहिया पिए पेप्सी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लेपसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लापसी। का रे, तोनन का भैंस बन गया है, पता है, हाँ? अरे बाबू, आइ गया, आइ गया, आइ गया। अरे ससुर, का हुआ, आइ गया? अरे बाबू, रिजल्टवा आइ गया, हाई स्कूल इंटर के रिजल्टवा आइ गया। अब की लात भैया पास हो जाइए, पास हो जाइए। अरे रिजल्ट आइ गया, लाओ, लाओ, चेक करा, चेक करा। अबे नहीं आई। अरे बाबू, अबे नहीं आई, 12:30 बजे आज आइ गया है, आइ गया है। अच्छा, आज 12 बजे आई। उ लागत पास होइ जाए, चार बार फेल होत रहा ना, कि खूब मेहनत करे, अब की पास होइ जाए। हाँ, लागत बा बाबू, अब की पास हो जाई भैया। एक काम कर बाबू, हम जाते भौजी, भौजी। जा, जा, जा। ए भौजी, आइ गया, आइ गया, आइ गया। आओ, आइ गयो। अरे, कहा था रिजल्टवा आइ गया, रिजल्टवा। अच्छा। तोरे भैया वाला रिजल्टवा? हाँ, आज ना हाई स्कूल और इंटर के आज 12:30 बजे आइ गया है रिजल्ट। हे भगवान, पास हो जाते तब। अब की पास हो जाई, लागत बा भौजी, अब की पास हो जाई भैया, खूब मेहनत किए हैं ना, खूब मेहनत किए हैं ना, अब की लागत पास हो जाई। 5 साल से देखत है, खूब मेहनत करता है ना, इतने मेहनत करे होते ना, पास हो गए होते कहिए। हाँ, पास तो नाहीं होते, का जानी का पढ़ा थे, लेकिन अब की देख जान, आशा बा के जान पास अगर अब की ना पास भा ना, तब देखा। ठीक भौजी, हाँ, अब आए हम सही देखत है ना, चेक करते हैं। बताया अब है। ठीक बा। लेकिन एक सेकंड। हे बिद्दा माई, अब की पास कइ दू, बहुत मेहनत करत ही, जौने पास होइ जाई। हे बजरंग बली बाबा, अब की पास कइ दिहे, जौने लड्डू, 5 किलो लड्डू तोका चढ़ाई। हे शंकर भगवान बाबा, पास कइ दिहे अब की, जौने तोहार शिव चर्चा करवाई। हे भगवान, हे भगवती माई, हे भगवान, हे भगवती माई, पास कइ दे अब की, जौने सब जान ले, इतने दिन नाय पास भइली के पास होइ जाए। हे भगवान, भगवती माई, पास होइ जाए। बजरंग बली बाबा, तोका लड्डू चढ़ाउब हम, पास होइ जाए। हे बजरंग बली बाबा। मनाइल, मनाइल, खूब, खूब बढ़िया से मनाइल। अगर अब की ना पास भया ना, तब जाने रहा। काहे ना पास हो? पास हो भाई अब की। देखा तो 5 साल से पास होता है तू। अब की बजरंग बली 5 किलो लड्डू चढ़ाओ। 5 किलो चाहे 10 किलो चढ़ाओ। आज वो रिजल्ट निकले, पता लागे पास आ फेल। तब तो मनावत है बजरंग बली के, शंकर भगवान। हाँ, मनावत है तू, तोहार बाबू, हमरे बाबू को ना हमका फंसाए दिया। का फंसा? कहा क्या कुछ सरकारी नौकरी करे हमार बेटवा करे। तोहार बाबू जवन है। करब, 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 करब। देखा तई करत हा तू कितना दिन से। अगर अब की ना पास भया ना, देखा ना छोड़ के चली गया हम तबे क्या। हैं? ये क्या हो गया? कब से 5 साल, 7 साल पास होइए, पास होइए। नहीं, छोड़ के जिन जाओ, हम पास होब अब की। पास ना ठेहुन होबा तू। नौकरी करबा। छोड़ के जिन जाओ, पास कई छोड़ब, पास कई छोड़ब। बात तो सही है। देखा अब की, हम आज तो रिजल्ट निकलत बा। देखी तो कहाँ। हे बजरंग बली बाबा, ना पास बा तो समझे रह जान लिखे। हे बजरंग बली बाबा, हे बाबा, हे लंगोटिया बाबा, तोका चार लंगोटा चढ़ाओ, इज्जत पानी तोहरे हाथे में बा। अगर मेहरारू छोड़ चला जाए ना, जान ला कुल व्यर्थ हो जाए। अब की तू पास कराई दे, पास कराई दे। बेटा ना, अरे देख, देख। का बाबू, का देखी? अरे ससुर, गड़िया देखा, गड़िया। लाओ, लाओ, का होई बाबू, गड़िया? ए, ससुर, गड़िया देखे का तू का रिजल्टवा देखा। अरे बाबू, देखा था, अब 10:30 ही बजत बा, 12:30 बजे रिजल्ट आए ना। हाँ। और 12:30 बजे दे, हम बताओ। अच्छा। रुक रहा, हाँ। हाँ, राजू। बेटा ना। हाँ बाबू। देख, देख कितना समय बाद देख। अरे बाबू, हाँ। घरे में देख ला, अब 11:30 बजे, 11:30। अच्छा, अच्छा। तू बुढ़ाई गया, लेकिन तोरे घड़ी देखे सहूर ना आई ने। हाँ। बताओ, बताओ। ससुर, तोसे पुरान हम आई, हमरे घड़ी देखे सहूर ना, एक से एक घड़ी रही तब पहले। अच्छा। पहले वाली घड़ी तो देखी ना आई पावत था, अब वाली तो और ना समझ पाबू कई बजत बाटे मोबाइल में। बात तो सही है। ओ का ना समझ पाओ? बाबू, अब रुका रहा, 12:30 बजे है ना, तो हम बताओ, बताओ। ठीक बा, ठीक। अरे, अरे बाबू, का बाबू, चक्कर आवेला का तो? अरे राजू, चक्कर ना आवत बा, नींद आवत, नींद। दोपहर के राजू देखत देखत अबे तक रिजल्ट नहीं आया। देखा राजू जल्दी से। अरे बाबू, 5 मिनट बाकी, 5 मिनट बाकी। अच्छा। 12:30 बजे में 5 मिनट बाकी बाटे। हाँ। अरे बाबू, मिठाइयो खाए के मिले, पास हो गई भैया। हाँ ससुर, हाँ, पास होई जना मिठाइये नहीं मिले, पास होई तब तो मिठाई मिले। अब रिजल्ट आउबे नहीं करे। कहो छोटकऊ, 12:30 बज के, रिजल्ट देखा उनका निकले। अरे भौजी, अबे 5 मिनट बाकी, 5 मिनट बाकी बा। रुका, हम निकालत है, 5 मिनट रुकी रहा, रुकी रहा। हाँ, देखा तब ले। रुका, खोली तले के। हाँ, सरकारी रिजल्ट, हाँ, इंटरमीडिएट। अबे बाबू रुका, 1 मिनट बाकी बाबू, 1 मिनट। हाँ, खुल गया बाबू, खुल गया, खुल गया। खुल गया, खुल गया। खुल गया। ए बाबू, पहले मन तसल्ली कइ ले, अब की लागत भैया पास हो जाई, पास हो जाई। हाँ, पास हो जाई राजू। हाँ। ए बाबू, अगर ना पास भएन ना तब जाने रहा अब की। अरे बहुत झूठ बोल के ले आई यार। पास हो जाई, पास हो जाई, अब की हमार बेटवा एकदम पास हो जाए, एकदम। देखब हम कितना पास होई। ए बाबू, पहले हमका 5 साल चेक करे दे, चेक करे दे, ओकरे बाद डिसाइड करा। 100, 100 नंबर। देखा, देखा, जल्दी देखा, देखा पास भए कि नहीं। ओ, 12:30, 12:30 बज गया। हाँ। देखा। रिजल्ट। हाँ, इंटरमीडिएट। चंठू, चंठू के माता के नाम शोभा देवी। ए बाबू, हाँ। बाबू, हाँ। बाबू, हाँ बेटवा। बाबू। तोर बोलबो करबो, बाबू, बाबू। बताओ। का बाबा, पास होइ गए का? ए, हाँ भौजी, भैया पास हो गए, पास हो गए। ओ, हम जानत रहे, जानत रहे, हमार बेटवा एक न एक दिन हमार नाम रोशन करे, समझिस? तबही हम चैलेंज करे रहे, समझिस? हम चैलेंज करे रहे, हमार बेटवा पास हो जाए, नौकरी करे, तबही उनकरे बिटिया से हम बियाह कराएंगे। अच्छा बाबू। हाँ। सही में? देखिए, हाँ, हाँ। ये देखिए। तो हम जानत रहे, हम जानत रहे, वो पास हो गया, हम जानत रहे। हाँ, पास हो गए, पास। अब बाबू लड्डू खा जा। और का? ए, रुको, जा मिठाई ले आओ, जा, जा। चुप रहा। रुको। का पास है? हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? अरे बाबू, गड़बड़ाई के, गड़बड़ाई के नेटा, नेटा सही ना चलत रहा, नहीं तो गड़बड़ बताई देस बाबू। कई परसेंट आई बे? अरे बाबू, 0% होई। भैया, भैया फेल हो गए। ना, कहत रहे ना, तोका 5 साल से पढ़ा, नौकरी करिए, सरकारी नौकरी। ए बाबू, भैया फेल हो गए। हैं? उनका ससुर इतना दिन से चार बार फेल भएन, उनका कहीं पढ़ लिया, पढ़ लिया तो काज नहीं का। भैया गोल लाइन, गोल लाइन। देख ले बुढ़ऊ, तोका बहुत नाज रहा अपने बेटों के ऊपर ना, बहुत घमंड रहा है। 5 साल होइ गए, 5 साल से इंटर ना पास कर पाएन, सरकारी नौकरी तो बहुत दूर की बात बाटे है। तू हमरे बाबू से धोखाधड़ी कइ के हमार बियाह करा के लेके आया है। का हमार बेटा सरकारी नौकरी पाए जाए? ई सब सरकारी नौकरी पाए जाए, बताओ ता। 5 साल होइ गए। बात तो सही है। इंटर पासे ना कइ पावता है ना, सरकारी नौकरी पाई है। धोखा कइ के हमार बियाह कइ के लेके आया है तुसे। 5 साल से ये मऊ ही बैठी गई है तोरे बेटो के चक्कर में। अब हम ये रहब ना, हम जाते हैं। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? बाबू, ए बाबू, बाबू। का भा? का भा? अरे कुछ ना यार, कुछ ना। कहो बाबू, ई बतावा, हाँ। तोका का जरूरी रही है, चैलेंज कर लिया तू अपने समधी से कि हमार बेटवा सरकारी नौकरी पाई जाए। अब बतावा, अब इंटर ना पास कर पाए, कहीं सरकारी नौकरी पाई जाए, तू बतावा। बात तो सही है। हम जानत रहे यार। अब भाई पाँच दाईं फेल भए न इंटर में। अब भाई इंटर पास करी है, ओकरे बाद बहुत पढ़ाई होत है, तब सरकारी नौकरी आए पावत है। एक काम करा, देखा चंटुआ सार कहाँ गा, उ कहाँ गा, ओकर सारे पता ना है, जब पता ना है, गोल लाइन, गोल लाइन। हाँ। चल आओ देखी तो, आओ। पहले रुका, हम कहा था ये जौन उ 0 नंबर पाए बा, गाँव कतौ फाइलिंग में चाहे ना, तू सार पाँच बार फेल बाबा, मार कम बेइज्जती बाबा। अरे बाबू, बात आए लड़के ये के, धीरे धीरे फैलिंग जाए। आराम, आराम, फैल जाए। चला, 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 हेरा सारे को। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। कहो बाबू। हाँ, हाँ। चंटुआ भैया का जाने कहाँ गायब बाटे। देखिए, महू तरवा का जानो, महू तरवा। अच्छा, हाँ। चंटू। ए, चंटुआ। चंटू भैया, ए चंटू भैया, बाबू। का भा? हाँ? बाटन नाय बाबू, बाटन नाय। ए राजू, भाग वक्त नहीं आज खत्म। अब का जानी बाबू, आवा, एरे देखी, आवा, देखा, आवा। देखा। हे लंगोटा बाबा, लागत हम पास होइए का? तोका लंगोटा चढ़ाऊ, लंगोटा चढ़ाऊ। बाबू अबू देखत है, हेरत है, ननकोन को हेरत है, कुल मिले। बाबू। हाँ। दिखात ना यार चंटू भाई, का हाँ, राजू, दिखात ना। देखो, पेड़ वोड़ पे ना चढ़ा करो। ए बाबू, बाबू। का रे? लैट्रिनिया में का जाने के लखत बा, लखत बा। तू लैट्रिनिया में के लखत बा? ए बाबू, अखिए करिए करिए बाटे, दिखात बाटे। और दाढ़िए करिए करिए दिखात बाटे। अच्छा, आओ देखी तो, आओ देखी तो, चोरो ना है, आओ, आओ। ए, ऐसे उठाई दे, उठाई पूरा, मार भाई। ए बाबू, रुका, उठाओ दे, उठाओ। उठाओ। हैं? ये क्या हो गया? ए बाबू। ए सारे, या देखा चंटू, या भैया, या देखा, लैट्रिन वाला है। नहीं, लैट्रिन वाला है। कोला कराई आई रे। भैया हो, पास हो गया, तू पास हो गया। अरे, हम जानते ही रहे पास हो गया भाई, हम जानते ही रहे बाबू पास हो गया भाई। हाँ। अब जाते ही नहीं। पास हो जाए, पास हो जाए। ससुर इन्हन समझावत रहा, तो उन्हन पढ़। ससुर पाँच दाई फेल होइ गया, एक बार पास भया, पास भया एक बार? ए भैया, तू 0% पाया, 0%। अरे यार भैया, ना, ऐसे ना हो सकता। 10 नंबर लाए होते तब हम कहे तुम्हारा बेटवा पढ़ाई जात रहा। अरे बाबू, सब टॉपर का 98, 99% लावत हन, ये 0% लाए हैं, 0%। तो हमार बेइज्जती कराई दिया, पांच बार बेइज्जती, पांच बार बेइज्जती कराई दिया। गाँव वाले सब कहते इनका बेटवा पढ़बे ना करते, हम फीस जमा ए बाबू, इनके लिए चला घरे, तब बताओ, घरे लिए चला, हल्ला हो जाए, हल्ला हो जाए, आवा। या बाबू, देता भागा है। हाँ, हाँ, बैठे, बैठे। बाबू, इतना बर्बाद करता पैसे, लेकिन ये पास ना हो पावत है। का पास है ससुर? पास होइ गए रहे तब, हम तो कहे पढ़त रहे मजे के, हम तो कहे पास होइ जाब। अब गाँव में हल्ला होए, तार भाई वो फिर फेल होई। अब का करी जाए? अब का रोवता? इतने मेहनत करत रहे ना, पास भे, का करी? 5 साल से का किया? बात तो सही है। मेहनत करत रहा, मेहनत नहीं करे होता ना, एक साल में पास होइ गया होता। अब रोवत आन बैठ के, रोवा खूब, तोका सारी जिंदगी रोवे की बाटे। ए बाबूजी, एक काम करा, अब की फेल हो गई ना, एक दाईं और ट्राई कर, नहीं, एक दाईं और ट्राई करब, हम रहबे नहीं करब। कहाँ जाबू? जा, भाग जा कतौ। नहीं जाजी नहीं, बाबू देखा है का? का बाबू देखी, का देखी? तू तोहार बाबू, का पूरा खानदान वैसे बाटे है। का बता? ओ बाबू कम नाहीं है, ओ बाबू कुल जड़ है ना। चला गा हमरे बाबू के लगे तब तो। ए बाबू, तार जड़ी कहाँ बा? तार जड़ी कहाँ बा? अरे सारे से तुम मारे ना, तुम्हारे मारे मुड़ी ये घूम गया है। मुड़ी वाली घूम गया। ए बाबू, करो का जाए नहीं कतो। जा, का करबा, जा भाई। ए बाबू, जा भाई, ए बाबू। सरकारी नौकरी कहीं तो रहे, हम बताई नहीं है। एक काम, एक दाईं और ट्राई के लिए तू, या पास ही हो जाए, तो पास ही हो जाएंगे। अब की पास कर दिखाओ, की पास कर पास ना कुल कर लेबा। 5 साल पास किए, जब अब की पास कर लेबा तू। बात तो सही है। और ये बाबू सुन ले, अब तू का कोई तनका संभारा, हम जाते हैं। बहुत जा। ये सब क्या देखना पड़ रहा है? चलो। मेरे को जाना पड़ेगा। इनका पढ़ावा था, 5 साल होइ गया, अभी देखा 10 साल हो गए। अरे बाबू, भगी जाते हैं, भगी जाते हैं। भौजी भगी जाते हैं वहाँ। अरे सारे, अरे, अरे बाबू, देखा, देखा बाबू, देखा। भागे ना तो और का करे, भागे ना तो और का करे। अरे राजू, पकड़ा ना है तो मार बेइज्जत हो जाए, बहुत बर्बादी। चल, चल, आओ, आओ, आओ। पकड़ा है। पतोहू। भौजी। भौजी। पतोहू। ये दिखात ना है, ए बाबू, पतोहू। बाबू, आगे आवा, आगे आवा। आओ, आओ, ना, भाग गई बाबू। ए पतोहू। ए भौजी। पतोहू। भौजी हो। ए पतोहू, ए बेटौना, बेटौना, हाँ देखा हुआ है का पतोहिए? हाँ लाला, अरे बाबू न होई तो दूसर में आ, दूसर में आ। अच्छा, अच्छा। हाँ, ए पतोहू। भौजी। पतोहिया। ए पतोहू। ए भौजी। भौजी। अरे बेटौना। का बाबू? अरे बेटा, चक्कर आवत बा। हैं? ये क्या हो गया? अरे बाबू, बाबू, बाबू। अरे बाबू। बेटो पानी। अरे बाबू। बेटो पानी। अरे बाबू, घाम लग गा। घाम लग गा? अरे, ये इतना घाम, अरे राम। अरे भैया, का बा? भैया, ए भैया। हैं? ये क्या हो गया? ए चंटू। हाँ भैया। तोरे बाबू और तोरे दोनों भैयन वहीं जर के खेतवा में घमवा में मर गए। अरे का हुआ था, मर गए? हाँ। अरे राम हो। ए भैया, चंटू। अरे भाई, ये लागत मर गए।